है जाए के टाइम मिला है, सुबेर से नी कमवे काम रहत है। चार ठो छगड़ी बच्चा जियाए लिहन है बहिनी, तो वही मइहाँ घास भूसा लाओ, टाइम ही नाहीं मिलत है। हाँ, नहीं तो कि टाइम नाहीं मिलत है कि कहूँ मोबाइल वोबाइल तहें देख लेई। लाओ तनी मोबाइलिया मइहाँ न्यूज व्यूज देख ली, दुनिया का समाचार का है का नाहीं है, टाइम ही नाहीं पाइत है। लाओ तनी न्यूजिया देख ली बहिनी, तब कुछ करी। अरे बहिनी, ई कुल कवन न्यूज आवा है? एक औरत अपने आदमी का बोटी बोटी काट के नीले ड्राम में भर देहिस और ऊपर से सीमेंट डाल देहिस। अरे बहिनी, ई कवन न्यूज हुए दादा? अरे ई कवन मेहरारू एही नियर कइ रही? अरे बहिनी, बतावा हाल, कोई अपने आदमी के रेरियाइ नाहीं गोहरावत है। हुआ देखो, न्यूजिया में देखावत है कि अपने आदमी के यहाँ बोटी बोटी काट के नीले ड्राम में भर दिस। आउ देखी तो अगर आउ का है। कृपया आप सब लोग अपना ध्यान रखिए, बहू से भी ज्यादा लड़ाई झगड़ा ना करिए, क्योंकि बहू भी ये काम कर सकती है। अरे बाप रे बाप, अरे ई न्यूज हुए दादा कि तो करेजवा मइहाँ हमार दलबली समाई गा। अरे हमार बाप, हुआ देखो कवन ऐसन मेहरारू रही कि अपने आदमी के बोटी बोटी काट के और ड्राम में भर के सीमेंट डाल दिहिस। अरे हमार बहिनी, दुनिया का डराए, अब तो अब का होई? अब पतोहियन से बच के रहो, ज्यादा लड़ाई झगड़ा ना करो, नहीं पतोहिया ले जाई ससुइया के यहाँ ड्रमवा में काट के भर दी। अब का होई बहिनी? भैया बाबू बहिनी सभे, आप लोग न्यूज ध्यान से देखा करो। लाओ बहिनी, देखी तनी और न्यूज आवा का है। कृपया आप लोग के घर में जितना नीली ड्राम है उसको घर से बाहर फेंक दो। नीली ड्राम की जरूरत नहीं है। कृपया, किसी के ऊपर दुर्घटना हो सकती है। अरे हमार बहिनी, अब तो बड़ी परेशानी, खावे अनाज ना हमरे धसी, अब का होई? अरे तो का होइगा, लेकिन हमरे घर मा तो नीला ड्राम है ही ना है। अब एका तो यानी ठीक है, नीला ड्राम नाहीं है, अगर हुआ तो हम अब्बे बहाए आए जाइत गड़हा में, एक कोस दूर बहाए आइत बहिनी, लेकिन हमरे तो नीला ड्राम नाहीं है। भैया बाबू, आप लोग के अगर नीला ड्राम होई तो घर से बेघर कइ दियो, बहाए दियो कहूँ दूर ले जाए के, नहीं दुर्घटना होइ सकत है। बतावा हाल, अपने आदमिया के जब नाई भई भैया तो गाँव गढ़ी कब होई? हाय रे हमार बाप, हमरे तो दलबली समाई गवा। अरे बहिनी, मोबाइल वोबाइल रख दी वैसी, अब हम ना देख पइबे न्यूज, हमार तो करेजवा धक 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 होत है, जान पड़त है कि अब्बे हमार दम निकल जाई। अरे कोई है घर में? बाहर निकलो घर से, कोई है घर में? अब के आई गवा दादा? अरे के हो भैया, आई थान, रुका रहो। न्यूजिया नाई देखाई दिहिन पूरा, बहिनी के जाने के गोहरावत ह, लाओ जाई देखी बहरवा। का हुए बाबू, का करे हमें गोहरावत हो? अरे नीली ड्राम ऑर्डर किहा रहे हो, नीली ड्राम आवा है, हमार गाड़ी खड़ी ही, आओ लेके जाओ अपन नीली ड्राम। अरे बहिनी, हम तो नीले ड्राम मंगइबे नहीं किहन, अब का होई? अरे बहिनी, अरे बाबू, तुम्हें गलतफहमी होई गवा है, हम नाई नीले ड्राम मंगाए ने, कोई और मंगावा होई, जेकरे घरे जाओ दे दियो, हमें नीले ड्राम के नाई जरूरत है। अरे नाही, आप ही लोग के हुए नीले ड्राम, आप लोग के आदेश के हो, आप के हो घर के? अरे बाबू, हम घर के मलकिन होई। हाँ, तब यही तो ऑर्डर भवा रहा कि हम घर के मलकिन बोली थन। ये लो, हम फोन का नंबर लिहान, लियो, बता लियो, लिख लियो। तोहरे घर के नंबर हो, हम गलत नाई लेके आन है। अरे बहिनी, हमें लागत है कि छिपकलिया हुए दिहिसी दादा मंगाइसी। अब का हुई? अरे, ई छिपकलिया के हुए? अरे बाबू, हमार पतोहिया हुए। अरे, हमें नीली ड्राम के जरूरत नाई है बाबू, आपन नीली ड्राम ले जाओ, कहूँ अंते बेचो, हम ना लेबे। हले, ये आपन नीली ड्राम पकड़ो, ये तोहरे ड्राम हुए, हम लेके कहाँ जाई? इतना दूर लेके आए ना, लाओ हमें पैसा दियो, हम जाइत है। अरे बाबू, हमसे पैसवा ले लियो, हम दे दी, लेकिन ई ड्रमवा ले जाओ, हमें नाई काम है दादा। अरे तू न्यूज उज नाई देखत हो बाबू? अरे काम अतना व्यस्तता है, काम करी कि न्यूज देखी? सत्यार मनी न्यूज देखत है, तोहरे सब सत्यार ही न्यूज देखा करो, हमें सबका काम से फुर्सत ही ना है, तब न्यूज का देखी? अब हमर ड्राम पकड़ो, हमें पैसा दियो, हम चली आओ, सबके ऑर्डर है, सबका दिए के है। हे बाबू, जौन कहो तौन हम पैसवा दे दी, ड्रमवा हमें नहीं दो, ड्रमवा ले जाओ, कहूँ अंते बेच लिहो। अरे न्यूजिया में यहाँ कुल बहुत देखावत है भैया बाबू, हमें नीली ड्राम के जरूरत नहीं है। लागत है बुढ़िया सनकी ही, पैसवो देथी, ड्रमवो देथी। अच्छा लाओ, लाओ, पैसा लाओ दियो, हम ये ड्राम कहूँ अंते बेच लेबै और का, हमें सही है। ड्रमवा ले जाब कहूँ अंते बेचब, पैसा पा जाए, हमार डबल फायदा होइ जाई। चलो ठीक है, बुढ़िया का लागत है दिमाग चला है। हाँ भैया, ले जाओ कहूँ अंते बेच दिहो तवन ठीक है, हमें ना चाहे नीला ड्राम, ले जाओ भैया अपन। चलो भैया, मिल गवा, पैसो मिल गवा और ड्राम ले जाई थे कहूँ अंते बेचब, हमार डबल फायदा होइ जाई। बतावा बहिनी, ई हमार पतोहिया हुए, ई ड्राम मंगाइसी दुई ठौरी, एक ठौ हम्मे खरती मंगाइसी, एक ठौ हमरे लड़कवा झिंगुरा खरती मंगाइसी। अरे बहिनी, हम्मे काट के ड्रमवा में भर दी, ऊपरा से सिरीमिंट डाल दी, अब का होई? अरे न्यूजिया में देखावत रहा कि जो सिरीमिंट घर मा हुए तो फेंक दिहो। बहिनी, हम लेटरिन बनवाएन, हमरे एक बोरा सिरीमिंट फदलाई गवा है और धरा है, अब का होई? अब तो हमरे पतोहिया का सिरीमिंटियो नाई हेरे परी। बहिनी, काट के हमें सबका वही सिरीमिंटिया में दबाई दिए, अब का होई? पतोहिया से बहुत साधारण रहे परी। यार, 3 दिन हो गए ड्राम बुक किहन ना, आवा ना ड्राम वाला। अब फोन के पूछी तन कहत है तोहरे घरे ड्राम लेके गया है, हमरे घरे अइबो ना किन, का होई गवा? ला फोन के दोबारा से पूछी तो। हेलो, हाँ भैया, अरे भैया हम ड्राम बुक किहन ना तो हमार ड्रमवा आवा नाई, कई दिन होई गवा? अरे, आप के बोलत हियो? नीलम बोलत हियो? नीलम के घरे ड्राम कल्हे गए रहा, तो वहाँ से वापस होइ गए ड्राम। जौन ही एक जनी मोटी मोटी औरत ही, वो लौटार दीन ही, कहती हमें ड्राम ना चाही। अरे नाही भैया, हमरे घरा नाई आवा है। हमरे घरा हुआ औते तो हम जान न पौते नहीं रही थन। अरे हमार बूढ़ा तो ही तनी मोटी, लेकिन हमार बूढ़ा बतौती, हम लौटरती नाई। अरे नाही, एक ठो मोटी मोटी औरत रही, वही पैसा दे दीस हमें, और कहिस ले जाओ ड्राम कहूँ अंते बेच लिहो। फुरई लागत है हमरे बुढ़िया हुए। अच्छा बाबू, तो ठीक है, दोबारा से नहीं ले आओ, हम पैसा देबे। ठीक है, ठीक है, आप बाहर रहो, हम लेके आए थे इसी वक्त। ठीक है, लेके आओ, हम आज ही भेज बाहर खड़ी हन। बतावा हाल, ई बुढ़िया हमार केतना होशियार है। हम ड्राम मंगवाएन है और वापस कई दीस बुढ़िया। ई बुढ़ंची बड़ी बेकार है। अरे बहिनी, तो छिपकलिया यहीं खड़ी ही दादा, अब का होई? अरे सासू अम्मा, कल ड्राम वाला आ रहा, नीला ड्राम भी रहा दो ठोरी, तो आप वापस कर दिए का? नाही, हम का करे वापस के, हमरे घरे कोई नहीं आवा नीला ड्राम लेके। अरे सासू अम्मा, हम फोन किया ना पिसिया में है तो हुआ से नहीं कहा था कि हम लेकर गए ना वापस के दिन, मोटी मोटी औरत ही जे। अरे पूरे गाँव में हम ही मोटी हैं ना, और कोई नहीं मोटा है। अरे अम्मा, तुझे तो सबे पता रहे, तू ही ज्यादा मोटी, तू ही के बतावत रहा, तो काहे वापस कर दी हो? हम ना वापस किया नहीं, झूठे कहा था। बहिनी, एठहीं से भाग जाई, पतोहे मुँहे ना लागी। अरे दादा, दो दो ड्राम मंगाए रही, अब का होई? जाए अपने लड़कवा झुंगुरा से बताई दी कि होशियार होई जाए।